आज इनका हम यक्को करनी भरनी छोड़ब नाई। हाँ, खाली बड़की जिज्जी मिल भर जाए। हाँ, आज इनका हम सारा पोल पट्टी खोल के धई दियबै। ये बहुत दादा रे दादा, इनके शर्म लिहाज कुछ रहि नाई गा है। काव कही, हम तो इन्हें बड़े जने, बड़े जने कहत रहेन, लेकिन ये हद पार कइ दिहे बाटे। अब बहुत होइ गए। हाँ, पानी अब सर से ऊपर चला गा है। आज बड़की जिज्जी से हम पूरा पोल पट्टी इनका बताई छोड़ब, मानब नाई। बाप रे बाप, हमार मर्द देख लेई तो काव करी हमें और काव कही, छोड़ छाड़ के हमें भाग जाई, हमें घर से निकाल देई। लेकिन ये माने के तैयार नाई बाटे। हाँ, इनके लाज शर्म कुल धोए धाए के पी लिहे। आज इनका हम इज्जत पानी कुल खत्मे कइ दियबै। आज मिल भर जाए बड़की जिज्जी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हिउ, निकरो तो? कहाँ हिउ, निकरतिउ काहे नाई भली भाई? हैं? आज इनका आज यक्को पोल पट्टी हम छोड़ब नाई। हाँ, तू निकरो खाली बस। के हो बहिनी? ललका होई ललका, निकरो बहरवा तू। का भा बहिनी, बड़ा गुस्सा में लागत हो, का होइगा दादा? हाँ? का होइगा? इतना सरपट्टे बराए बहिनी, हम बर्तन माजत रहेन, हथवा धोए कैसे खंगराइबो नाई करेन, धोए धाए कुछ धोए नाई पाएन, छोड़ छाड़ के भाग के आएन। हम कहेन दादा का होइगा, का बात है ललका, बताओ। बड़की जिज्जी देखो, हम तुहें आपन बड़ी बहिन मानित हई, हम मानित है कि नाई मानित है? हाँ, हाँ, वो तो मनते ही, लेकिन बतिया का भय बहिनी, बताइबो कुछ फरियाई के, गोल गोल घुमाओ ना, जौन बात होए तौन मुद्दे पे आओ, पॉइंट टू पॉइंट बताओ। अब बड़की जिज्जी काव चाहत हो तू, तोहरे रहत हम गउँवा में ना रह पाई, हैं? तू रहत हो सुख से, तो हम ना गउँवा में रही? मने हमार इज्जत पानी उछाल के धई दिहे बाटे, मने काव चाहत हो तोहरे दोनों जने? देखो ललका, देही ना जारो अब, जानियो, बात जौन है तौन बात बताओ। बात इहै बाय बड़की जिज्जी कि बड़े जन का समझाई लियो, जानियो। जब देखो तब चाहे जहाँ हम आइत है जाइत है, हँसी मजाक हरदम करा करत बाटे। और गाँव गिराव में सब जने हमें थू थू करत बाटे, कहत हैं कि बड़े जन से फँसी हो, बड़े जन से फँसी है। अब मने बताओ, हमरे वन्हे जब पता चली तो कौन हमरे ऊपर हाल, कौन हमार होई, हैं? मने हम तो इन्हें कहित हई बड़े जने हों, बड़े जने हों, जाए द्यो, दूरवे से हँसी मजाक कइ लेत हैं, लेकिन बहुत अत कइ दिहे बाटे। कल्हियाँ तो वही चौराहा के लगे हमार हाथ पकड़ लिहिन दादा। हम तो सन्न मन्न रहि गएन बड़की जिज्जी, तुमसे काव बताई हम। अब हमसे ना धरत बनत है, ना उठावत बनत है कि बड़े जने गजब कइ दिहिन, गजब कइ दिहिन हमार जिज्जी। अब हम काव कही, हम कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि गएन है। जो कहूँ गुजरात से वो सुन लिहिन अइसन बात है तो घर से हमें निकार दिहें हमार जिज्जी, जानियो। अब कौनो चीज का इनके लाज शरम, लाज लिहाज रही नाहीं का है हमार जिज्जी। जहाँ देखो तहाँ बेइज्जत कइ देत हैं, जहाँ देखो तहाँ ऐसे खोद बेच देत हैं, हाथ पकड़ लेत हैं, कहत हैं, "अरे बहुत सौदा बनाए के चलत ही और केका देखावत ही।" अरे अइसन अइसन बात कहत हैं हमार जिज्जी कि हम काव बताई तुमसे। अच्छा, अच्छा, तो ई बात ही है। आवे आप दहिजरू पुतन का खटिया निकरव ना, भगवती माई हेंगा के लइका जाए तब न हम बताइत हई। अब बहिनी, जब तुहें उल्टा सीधा कहत रहिन, तब तू नाहीं कुछ बोल पावत रही, तबे त हम कही दहिजरक पुतवा नदी गाड़ा जवन बाए, ई का हरदम चौराहवा कोरिया दौड़, दौड़, दौड़ जात बाए। खाली एक थरिया पेली लेई और यहर वहर, यहर वहर बहवा पड़ियन किनाइन, कबो पुरुब टोला जाई, कबो तोहरे यहाँ जाई, कबो कहूँ जाई। हाँ, गोहूँ दावे के परा है खेते में, ऐसा उ नाई बिलगात बा, पानी बौखाए आवत बा, बयार लूह चलत बाए। हाँ, ई कुल नाई मन के देखात बा, गन्ना वही बोवे के परा है कुल, आ उ नाई बिलगात बा इनके। दहिजरू पूत ये छिनरई करत बाटे नदी गाड़ा, आवे तब आज इन्हें हम बताइत है। इनके आज हम जवन हाल करब कि ये नहीं काव जनी है। अरे हमार बड़की जिज्जी, जवन ऊ तो जवन जवन है तवन, अरे गाना गावत है, जानत ही का? अरे आपन मेहर मरचाई लागे, अरे आपन मेहर मरचाई लागे, आ दूसरे के मेहर मिठाई लागे, आपन मेहर मरचाई लागे, आ दूसरे के मेहर मिठाई लागे। हमार बड़की जिज्जी, तुमसे बताइत हई, मुड़िया ऐसा तरा कैली थे, हमरे शर्म आई जात है, लेकिन वह बेशरम न मानत है और न सुधरत है। यही के नाते बड़की जिज्जी, हम तोहरे लगे आयन हैं। हम कहेन जाई बड़की जिज्जी से बताई देई, नाई बिहान के कौनो अनहोनी होई गए, तब बड़की जिज्जी ये कहिए कि नाई बताई। ललका बहिनी, तू चिंता ना करो, तू जाओ घरे। आज वनके जवन हाल हम करब कि वनही का जनिहे दहिजरू पूतन का खटिया निकरे, भगवती गाड़ू जवन बाटे वह आई भर जाए तब बताई था वन्हे। अरे बाप रे बाप, ई ललकी यह का करे आए बाय? चलो अच्छा पूछित हई। का हो झिनकू कम्मा, खाना वाना बनायो कि नाहीं बनायो? का दहिजरू पूत नहीं का, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। खानवा दानवा तो बादे में, पहिले ई बताओ कि तू कहाँ ऐसा गुलछर्रा उड़ावत हो? ललका के तू काव काव कहे, हम इज्जत से बताइ दियो, देह भर जराए हो ना, खाली बताए भर दियो। हाँ, काहे तू उन्हें परेशान करत हो, काहे परेशान करत हो तू? तोहार वरहन लइके आई हूँ। दहिजरू पूत नहीं के, तोहरिया बुढ़ौती में इश्क के भूत चढ़ा बाय, हैं? अरे यार, पहिले बात सुनबू समझबू, हइये नाहीं, पक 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 करे रहबू। बात सुनो, ललका के हम कुछ थोड़ी न कहे जाइत हई, हम ललका के नाई कुछ कहत रहेन भाई। अब ललका के संघरिया केउ अउर रहा और हमरियो संघरिया केउ अउर रहा, वह वन्है कहत रहीन, ललका हम्मै समझ लिहिन है। बड़े जने झूठ ना बोलो, झूठ ना बोलो। गाना गावत रहो कि नाहीं गावत रहो? आपन मेहर मरचाई लागे, दूसरे के मेहर मिठाई लागे। अरे भाई, तो हम गाना गावत रहेन ना, हम तुहें देख के थोड़ी न गावत रहेन। बोलाई कलुआ का, कलुआ बोलाई, वहीं रहा कलुआ। हाँ, हाँ, बोलाओ, बोलाओ तू। कलुआ, ते सही सही बताओ, ये किए का छेड़त रही? भइया, बड़के बप्पा तो 50 रुपया दिहे बाटे, बचावे के परी एन्हे, नाहीं तो बड़की अम्मा एन्हे कूट काट डरिहैं। हाँ, बता रे कलुआ, बताओ, खुसुर मुसुर ना कर, और कौनो बात हो तो बताओ, जौन जौन बात ते सुने है तौन तौन साफ साफ बताइ दे, तब इनका हम बताइत हई। देखो बड़की अम्मा, बात अइसन रहा कि सुख्यौ काका वही मड़ई में बैठा रही चौराहा पे दुकानी पे। अब पुरबहा और चंपा और ललका काकी तीनों जनी जात रही गोहूँ दवावे। तो सुखे गाना गावत रही और बड़के बप्पा खाली वही तख्तवा पे हद से हथवा चलावत रही, लेकिन बड़के बप्पा कुछ नाई कहिन है। और जवन कहिन है तवन सुखे कहिन है, उहो चंपा के कहिन है। अब ललका काकी अपना समझ लिही है, तब बात अलग है भाई। हम यतने जानित हई और एकरे सिवाय कुछ नाई जानित है। तब का रे भतार काटी, तै आहे बैठ के मारे है, तांडव मचाए है? अरे ललका, तुहें हम नाई कुछ कहेन है यार, तू गलत समझत हिउ। भइया देखो, सरासर झूठ कलुओ बोलत है और बड़े जने बोलत हैं और बड़की जिज्जी के हम्मे दोनों जन के झूठ बनाए दिहिन, हैं? बताओ, ई कलुआ लागत है हमें कुछ कमीशन खाए बाय। अच्छा चली जाओ अब ललका, चली जाओ। झिनकू बप्पा अब हमरे सुधर गए बाटे जानियो, अइसन कुछ हरकत नाई करत हैं। मने साला हम कोनो मंदिर के घंटा होई कि जही आवत है तही हमें बजाए के चला जाई, हैं? अरे जब करत रहेन तब करत रहेन, अब हमार मोटकी हमरे लिए सब कुछ बा, हम ओका बहुत मानित है, जानित है, अब हम अइसन काम नाई करित है कोनो। ठीक बा, जाइत तो बाटी, लेकिन अब की कहियो छेड़ी तो अब की वीडियो बना के लेके आइब हम। बहुत सही भइया कल्लू, बहुत सही टाइम पे आयो, जौन बचाइ लियो हम्मे दादा। नाई मोटकी आज जौने रंग रूप में रही ना कि आज हमें मुआइ दियत।